जय श्री राम भैया, राधे राधे। भैया, हमार यूट्यूब वीडियो देखत जाए आप सब। काका हमरे बहुत मेहनत करत हैं, काका के मेहनत पानी जिन फेरत जाए, देखत जरूर जाए भैया। हम सब अथक प्रयास कइके बनाई थे। आज हम सब कहे बहुत दिन होइ रहा लाइव आइ जाई। इतना टीम के साथे लाइव कबहु न आए रहे, काका के साथे एक बार लाइव जरूर आए रहे। काका, अरे कुछ दर्शकन गाना उना सुनउबे नहीं का? गाना नहीं, बस आज अबे जानत भाई साहब काल सुध रहा। अच्छा, काल काका के बड़े भाई साहब सुध रहा, यही नाते आज ऐसन कुछ न कइ पइहैं। आप सब हमसे जल्दी जल्दी जुड़ जात जाएँ, कुछ हाल चाल होइ जाए। गेहूं के बोआई हमरे किहाँ लगभग समाप्त होइ चुकी बे। भगवान पानी दे दिए रहेन, सबको बोई उठवा, सब साथे बोई उठवा ना है। ये हमरे गाँव भाई ये पंचायत भवन है, यहीं पे लाइव आई यहाँ गई, यहीं आज एक ही वीडियो आप सबके देखे के मिले वीडियो। जुड़ जात जाता भाई, कुछ हाल चाल होइ जात। कर आज सुधवत बीत के बेखी गानवा सुनवाए नहीं भैया, आज न सुनवाए। अब डिस्टर्ब है यार भाई। अच्छा। डिस्टर्ब वाले गाना सुना, नहीं। इतना गा के ना सुनवाए। लगाए हैं सब। तो जुड़त ना जानो। नाही, केहू ना जुड़त है, सबेर बाटे, सब अपने अपने काम में होई काका। हाँ। बहरहाल ठीक बा, इतना लाइव बाटी तब। हाँ भैया, काका के हमरे कलाकारी बहुत बढ़िया रहत, आप सब जरूर देखत जाया। अब कमेंट करके बताया काका के कलाकारी कैसे लाग। अब हमरे चिंटुओ भाई कलाकारी अच्छी लागत है। जब्बार भाई हमरे कैमरा चलावत हन, कौनो कौनो में रोल रहत है, बहुत गजब के रोल करत हन। और संजय भाई के एक फेसबुक पे प्रोफाइल बा, संजय चिंटू विश्वकर्मा, ओका फॉलो करा जाए, उहूँ पे हमार सब वीडियो देखे के मिले। और जब्बार भाई के एक प्रोफाइल बा, उहूँ पे हमार वीडियो देखे के मिले, अब्दुल जब्बार कह के, जरूर देखत जाए भैया। धन्यवाद। जय जय श्री राम सबके। सबेरे लाइव आइ गए न, आए होई तो सब जुड़ते हैं। आप सब किहाँ भाई ये बोआई होइ गई भी एक न्याय। कमेंट करके बताइए। कमेंट करके जरूर बताइए भाई ये। भगवान थोड़ नुकसान भले केहे रहन बारिश के, लेकिन इतना फायदा कइ देहन कि ट्यूबवेल ना चली, सबको वहीं ओदे बोई उठवे भाई ये। वहीं ओदे सब बोई उठवे। नटई खरखरात थोर भइये, एक ही वीडियो बनाए, वहीं से नटई बैठ जात है। काका राजू पगड़ी बान्हा था, सालिए एक बड़ी नीक पगड़ी बान्हे आ काका। काका सब ऐसे पहले तिलकू के पगड़ी रिहात रही, जौन ठेलवा चलावत रहे। हाँ। कमेंट मारी क्या? लेकिन आज हमको सब समझ रहे हैं, हम बात करें। कितनी देर में चला रहे हैं? 5 मिनट होए वाला बा। भैया, हमहू काका जात ही आज बदलापुर, यह नाते समय कम बा, हम लाइव बंद करब। एक जने के जुड़ के यहाँ भैया, जय श्री राम। जय श्री राम भैया। अच्छा, चिंटू जुड़े हैं का? हाँ, हाँ। भैया, हम सब जात ही बदलापुर, अब लाइव यहीं समाप्त करब और ओकरे बाद कल फिर एक बार लाइव आइब। तब तक के लिए भैया सबसे जय जय श्री राम, जय श्री राम काका। जय श्री राम। भैया वीडियो जरूर देखत जाया। जय जय श्री राम। जय जय श्री राम भैया, राधे राधे। हर हर महादेव। हर हर महादेव।